डांटा जाता है यार, चलता ही रिपोर्ट लिखाई दे यार, बाइक चोरी है सरे, मुँहते गए, ये चोर हैं सरे, बाइक चुराई ले गए हमारा यार, का बताई, बहुत परेशान नजर आवत है यार। चली देखी कौनो थाना वाना दिखाई। अब मछली शहर का जाए, चलते ही पगलापुर थाना पे ही लिखाई दे केस हो, तब चली। अरे बहुत भारी रे। का भारी बउरा? अरे, ये तो का कहा था का? बंदूक? हाँ, हाँ, ये बहुत भारी बा। तो ट्रेनिंगिया कैसे दिहा तू? ट्रेनिंगिया तो हल्का रहा, अब इनमें में लागत ज्यादा वजन बना गया। नहीं, नहीं, यही रही। ए, कैसे मुड़े? अरे बाबा, ये बहुत भारी साहेब। घूस वूस दे के भवा हा का तू? अरे साहब, 50,000 घूस दे रहे, तब जाए नौकरी मिली है। तब भाई मुड़ता ही ना है। अब एक मुड़ी साहेब, अब एक मुड़ी है। हाँ तो देखा आराम से। लोड बा। देखा तही लोड होई जी। चले कैसे साहेब? अरे चलावे तू रहा है। तो बड़ा टोपिया कैसे तो है? हाँ? टोपिया कैसे बा? सीधी कराओ का पहले। अरे साहेब, उल्टा रहा। गलती हुई साहेब, का है जानता, आजकल टैक्स टेंशन बहुत ज्यादा है। घरे टेंशन घरे, यहाँ जिन लइका आवा करा। अरे टेंशन मत, आप ही बताए ना, पकड़ के तो आप ही दे दे। टेंशन बतउबा त हमहू टेंशन में होब ना। साहेब ही कहत ही। हाँ। काल कैदिये रामायण देखत रहन। ये तो बहुत बड़ी बात, अच्छी बात बा। अरे टेंशन बात ये है कि हनुमान बना कैदी, अबे तक संजीवन बूटी लेके ना आई है। अरे पता करा, वो कहीं भाग ओग के नाई गवा। अरे साहब, हमें ना पता चला। ए, जाई देखा यार, जाई देखा तो। पंगला, देखा, भाग तू जल्दी जा, पता कई का आवा, हनुमान बैठ लौटा काहे नाई। जल्दी जा साहब, हाँ, देख तुरंत, का आवा तुरंत, करी। तुरंत जा, जा। जा। और बतावा हवलदार मंगला। और सब तो ठीक है यार साहेब। बहुत ढलान बा यार। अरे राम राम। यार, पगलापुर में सुने ही बहुत घूसौ लेत हन। यार, का बताई, अब सोचत ही यार, चल देखा जाए। 70,000 गाड़ी के बाटे, 1000-1500 जाबे करे ना। हाँ। चलिए यार, रिपोर्ट ये लिखाई गई। कहो यार, थानवा में डीजे उजे पकड़ाई अब का? लागत है यार दरोगा एकदम लुटेरा आदमी है, का से लेकर। अरे साहब नमस्कार। नमस्ते, नमस्ते। और? और ठीक बा। का कही थनवा कहाँ बगलिए का? हाँ, हाँ, थनवा बगलिए बा। हमारे एक गाड़ी चोरी होई रहा साहब, हम कह रहे कि रिपोर्ट लिखावे के रहा। रिपोर्ट? हाँ। कुछ माल पानी हमें दे दे, ओकरे बाद चला साहेब, वो बाटे मंगुआ ना, ओका देबा ज्यादा घूस लेत होसी, हमें कुछ दे दे, ओकरे बाद चलते तोहार रिपोर्ट लिखवाई दे। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब तोहूँ चाहे घूस? ना, काहे ना चाहे साहेब। धीरे जेबो में डाल दे। जेबो में कहत, हाथवा में का पकड़त है? चला। चला। साइकिल ये कहाँ खड़ा करी हो साहेब? थनवा में कहाँ डाले जाता? ई खड़ी कई दे। ई खड़ा कई दे? हाँ, डीजो वाला खड़ी कई दे। लेकिन चोरी वोरी त ना होई? थनवा में के चोराए ले जाए तो हम। अरे भाई, कौनो भरोसा ना, ऐसे मोटरसाइकिल मार थनवा में के चोराए ले जाए, चला। हाँ, चला, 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 हाँ। चला। साहेब, बहुत गाढ़ चलत बंदूकिये में, पानी वानी नाय पड़ा है यार। साहेब, जय शंकर। जय शंकर, जय शंकर। और बतावा? और ठीक बा साहेब, हमार एक बाइक चोरी होई है साहेब। बाइक? हाँ। कौन गाड़ी रही? टीवीएस। टीवीएस। हाँ। केकरे नाम से भाई? ई साहेब हमरे बूढ़ा के नाम से रहा। बूढ़ा के नाम से रहा। बूढ़ा के नाम? रजवंती देवी। उनके और एको लड़कियां हैं? हाँ? उनके एको लड़कियां और बाटेन? नाही, लड़कियां ना आए हैं उनके। लड़कियां ना आए हैं? हाँ। पूछता केहू के नाम अनारकली है। केहू के नाम अनारकली का है? हमार हवलदार जानत है ना। अरे बहुत जाए साहेब हम। बहुत जात है ना गाँव में। साहेब एक बात पूछी? हमेशा जात रही थे। जवन हमार गड़िया चोराएन ना, कुछ शकल ऐसे मिलत है, मैं मारे बहुत। इनकी नहीं? हाँ। नहीं, नहीं, ये बहुत ईमानदार है। कहा साहेब? कहत हैं जवन गड़िया चुराएस है, हैं? तोहरी के नाई शकल मिलत बू। हाँ, मार बानर बनाइ देब, यो जाने रहे। ऐसे अरे बस, बस, जाए, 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 ऐसे जाए, नहीं जाए। बना है हम। नहीं, नहीं, वैसे रहन, दुई जने हमें मारे बहुत रहन साहेब। अब ऐसे और केहू जिन कहा है? हैं? अच्छा, हाँ। साहेब के नलकियो पर ले क्या? नहीं, नहीं, नहीं। ठीक है, ऐसे ले। ऐसे ले रहे। जमीन छेदाई जाए तब का करबे? अब हाँ, ऊपर तो छतौ छेद कर दे। हाँ, हाँ, सही, क्या था? ऐसे ले रहा था। रिपोर्ट तो तोहार लिख ले ही कुछ बा। माल पानी बा। साहेब, पैसे लागत का? बिना ओकरे कहाँ काम होत है? गाड़ी चाहे आपन कि नाहीं? नहीं साहेब, गाड़ी चाहे। हाँ, तो कुछ दई के जाओ। ओए। हेरब जब मिले तो बताई। अरे बे। और जा यार तक। कितना लंबा चौड़ा बायोडाटा बताई थे, पैसे के जाए कहा थे, पैसे लागे का? साहेब पता न चले, नहीं नोच लेन तोहार। अबे तोहरे सथियो लेहेस। जाए देख, बताए जिन साहेब देख लेते। मतलब ओनहु के देई, तुहू लेबा? हल्ला जिन करा यार। का कहत हैं? कुछ नहीं साहेब, आपस में मैटर बैठा। अच्छा, वो अनारकली पूछत है का? हाँ, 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 उहे। पूछ लो, पूछ लो। दे दी। गते दे। जा, निकल जा बाहर से। तो साहेब, गड़िया मार मिल जाए? मिल जाए, लेकिन कुछ व्यवस्था करा। साहेब, ऐसा है ने, इनकर रिपोर्टिया लिख ले। और ओकरे बाद मिल जाए तो दे दिया जाए, न मिले तो अपन का करता है। तब कुछ व्यवस्था करी दे। हैं? हेरा ढूंढा, कुछ खर्चा पानी जाए, तेल पानी के आए। खर्चा पानी दे। कितना दे दी? 1000 रुपये दे। का कहा? पेट्रोल इतना महंग, 1000 से कुछ न होए। कितना बा तोरे लगे? हाँ? कितना बा? हमारे लगे? हमारे लगे तो 1150 रुपये बा। तो भाई बड़ा नोट दिखावत रहे। हाँ, कितना बा? 1150। साहब, उतने काम निपट गया है। 1150 दे दें, बाकी पहुँचाए दें। हाँ, उतना दे साहब के, बाकी पहुँचाए दिए। खोजा जात रहे तब तक। हाँ, तब तक बाइक तोहार खोजात रहे। हाँ। घरा जाब किस्त भेजवाई कि नहीं, कैश ले जवन ले आ, उतना दे के जा, फिर जवन गोलियाया, फिर पहुँचाए दी है। ये जेब में हर डाला। महीना किस्त भेजवावे के पड़े का? नहीं, महीना में नहीं, रोजे भेजवावे के पड़े। महीना का, कईयो महीने लागे, काहे करे? अरे राजू, रोज देत रहो। 4 दिन में तोहार हेर के दई देब राजू की। ई तो साहब, ई तो ऐसा लगा तोहार पुलिस चौकी जैसे समूह भराई जात है ना। चाहे गाड़ी चाहे कि नहीं आपन? चाहे ना? हाँ, गाड़ी चाहे। हाँ, तो द। पैसा तो निकला है ऐसे। पैसवा ले साहब, लेकिन ये बतावत है जैसे समूह भराई में देली। बतावत है। साहब, हाँ। अब तू जा, अब निकल जा। जाई? जा। जा। चला जा। मिले गाड़ी तोहार तुरंत बताऊ। ठीक बा साहब। हाँ। साहब, आज काम होइ गया है। हाँ, काम तो होइ गया। काम होइ गया आज। मिले चाहे साहब। लेकिन एक चीज बा। का? हाँ साहब। मिले, लेकिन आज तू सब अपने हिस्सा में से। साहब, हाँ साहब। अरे साहब, गरीब नहीं है। अरे हम देखे चोरी लेत रहा। साहब। दरोगा ऐसे ही ना बनाए ही। साहब। जब लेत रहा धीरे जेबो में डलवाया है, जेबो दिखावा अपन। साहब, अब जेबो दिखावा साहब, अपन। हम जेबो में कौन है, हम तो पौबे नहीं की। तू साहब ऐसे नहीं ने, थोड़ा का है। ले ना साहब, वैसे झूठ है, वैसे पूछत रहे, पता पूछत रहे। अच्छा, चला ठीक बा। हाँ, कुछ ले जा, ले आओ भैया। बस आए। एक ही जने जाए, एक जने यहीं रहा। हाँ, हाँ, मैं जाते। तो जौन हनुमान को रोलवा करत रहन मिलेन? नाही साहब, पता नहीं कहाँ भाग गए। पैसा तो, पैसा तो पहले। तू सब का चाहत है? नौकरिए खवैया है का? साहब, हाँ? कुछ व्यवस्था करे भी नहीं दे अरे व्यवस्था पहले हनुमान भाग गवा बाटन, कैदी भाग गा हनुमान बन के, तो तू सबे ओका हेरिन न पावत है। अपने साथे नौकरी लेके आवा का हमारे? पता लगावे? हाँ? तू पता लगावे के रहत, केकर लिया के चला आया? अरे साहब, वो आवत रहे रस्तवा में तो लिया आया, वो मिलबे ना कियन तो का करी? जा जल्दी से हेर के लइके आवा। जा, तुरंत जा। तुरंत जा। तुहू जा बा। हो जाए साहब। और का? फायरिंग ये एक थोड़ा तेल ओल डाल दी क्या है, जाए? हाँ, जा, रेड़ी के तेल डाल के लेके जा। हमरे लगे एक जा। जा। जा, जा साहब, बिना लिया आया जी। मैं आऊँ। हाँ।